500 मरीज पे फुलो फुल कर्फ्यू, लॉकडाउन। और 1 लाख मरीज होइ गए तो सब खोल दे, दरुओ के सब। भैया, जय हो सरकार की। यह हाल है। नमस्ते, हम भानु। हम कोमल। हाँ, तुमका गिनगिनिया न चावे के परी है। और जान तो 2 महीना नकियाए के बा और 1 लाख से ज्यादा कोरोना के मरीज अपन देश में मिल गए। भैया, देखी तो बहुत। हैं? देखी तो बहुत है। और सरकार शुरुआत में बहुत कोशिश कीस, बचावे के कोशिश कीस, मतलब मनई में कहत रहे, "नाही लॉकडाउन खोलो, अरे हमका दारू पिए का है।" हैं? बोल तो का? हाँ। अब पियो दारू। पियो दारू भैया, दारू पियो, दारू नहीं, या तो बर्बाद कर दे, जान लियो। कोरोना चला गांव की ओर। सही है भैया। अब बचत जाओ। अब बचब बहुत जरूरी है। कोरोना अबहिन तक का विदेश में रहा, हुआँ से विदेश में आवा, शहर में हवाई जहाज से अपने बड़े बड़े शहरन में आवा, और अब हुआँ से बेचारे मेहनत कश मजदूर श्रमिकन के माध्यम से गाँव में आए रहा है। अब कुछ कही का? बता दो, तुम बताओ, का बतावा जाए? कोशिश वोशिश सबही किहिस, मानित है। कुछ मनइन के राजनीति चरमराए रही। राजनीति। बहुत चरमरान। सही कहो। मजदूरन के लावे खातिर बस है, आए, करे का। अरे हम कहे तो कभी तो पठावत है, कभी तो लावत है। आवत आवत स्कूटर बन जा रहा है रास्ते में। बहुत सुधार। आज हमारा सबसे जो मुद्दा है, जो बात करे के हम लोग बैठे हैं, वह यह है कि अब कोरोना के असली खतरा गाँव गिराव में है। मेन बात यह है कि जौन जौन प्रवासी मजदूर श्रमिक भाई दूर दूर शहरन में बसे रहे, वहाँ से उनके रहब दूभर होइ गया रहा है। उनका अपने अपने गाँव आओ बहुत जरूरी रहा। बहुत जरूरी रहा, सही बात है। अपने अपने लड़का बच्चन से मिला बहुत जरूरी रहा। लेकिन यही हुआँ से गाँव तक आवत आवत वही बेचारे संक्रमित होइ गए कोरोना से, हैं? और जो गाँव आए तो अपने गाँव के लोगन का भी संक्रमित कर रही। बात तो है ही है, और होबे करे। ए भैया, हैं? मोदी जी कहिन, आत्मनिर्भर बनो। निरहू काका का किन, घरे महुआ के दारू बनवा डारिन। पड़ गए छापा, जमानत के लाले पड़े हैं। अरे, कहा मोदी जी थोड़ो कहे जाए तो महुआ के जो है दारू बनवाओ जाए। नहीं, बहुत अनुसरण करत है ना, कहीं लोकल वोकल वाला जो बताए ना है दिन, लोकल वोकल। कहीं नहीं, हम आपन स्वदेशी अपनाउबे, देसी पिए, अंग्रेजी हाथ न लगाओ। अंग्रेजी हाथ न लगाओ। और लोकल के लिए वोकल कहना तो अच्छा, हमहू लोकल के लिए वोकल वाली बात मान रहे हैं। अच्छा, का करे, कुछ करे? अब देखो, हम औंधी पानी चैनल चला रहे हैं, लोकल वाला चैनल आए, लेकिन वोकल तक का बात। हाँ, अंदर भैया देसी, हम देसी। अंतर्राष्ट्रीय तक का जा रहा है। तो मोदी जी बहुत कोशिश किहिन और बहुत अब देश के लिए जो है प्रयास किहिन कि सब लोग सुरक्षित रहें और जान के साथ साथ जहानो बचावे की कोशिश किहिन। लेकिन भैया फिर से यहाँ कही थे कि पहले जहान, पहले जान। हाँ, पहले जान तो फिर जहान। है, यही शायद जरूरत, पहले अपन जिंदगी बचावे का है, तो फिर जो है जहान एक चीज और दिमाग में रख लियो, या तो फिर और का, जानो और जहानो। अब भाई दोनों तो है। दोनों कर लियो ना। दोनों तो करे के ही है। यही शायद मनइन के मोटरसाइकिल के, गाड़ी के चालान ऐसे कट रहा है, हर हर ऐसे कट रहा है जैसे कोनो छोटवार लड़का दांते चचाई के काट लिया था। अरे बाप। खचाखच चालान कटत है। तुम कौनो काम से गए मोटरसाइकिल लेके, तुम्हारा फोटो खींचे, खच। तो काहे ना काटे? ठीको तो करत है। हाँ। हम भैया बुरा ना कहबे हर चीज में। हाँ, बताओ। काहे? अपने यहाँ मनई कम मुराहत हो रहे हैं। उनके तो मतलब अतनो काम बिना मोटरसाइकिल जाए बनते नहीं। अगर बहुत जरूरी काम पैदा हो तो नगीचे चले जाओ ना। सुनो बताई, ये झाड़े चलाए जाए, चले जात है। उठाए, मूड़े में गोछा बांधे, महू जाए खातिर जरूरी है मोटरसाइकिल। मोटरसाइकिल से। तो भैया रास्ता में मिली है पुलिस वाले तो चालान तो करबे करिहैं। जब वो भाई जरूरी काम से बाहर निकसत हुए, हैं, कोनो जरूरी विशेष काम से जात हुए, एक जने मिले। हमार बात तो सुन ले। अरे सुन ले, सुन ले। जरूरी काम से बाहर जात हुए तो भैया वही के चालान ना काटो, हैं? बेचारा पता नहीं कौन काम से बाहर जा रहा है, कोनो समस्या वही के, दवाई दारू, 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 यह बात बहुत खराब है। अरे, कहीं एक दिने गए रहे, तो एक मनई वो पहले निकल के चालान कर चुका रहा। दूसरकवा गवा कही, "साहब, दारू लावे गए, छोड़ दे का?" छोड़ दे। का? बहुत हिस्सा लगे। हिस्सा तो लगाए ना, तब तो। तो भैया वही है कि बार बार फिर से विनती करी था पुलिस वाले भैया से कि ऐसा है, जौन वाजिब काम के लिए जा रहे हैं तो उनकी चालान ना काटो, और अपने जो आपके ऊंचे अधिकारी हैं, उन्हों से विनती के लियो, हमरे गैती से, भानु भैया और कोमल बहनी गैती से, कि भैया ऐसा है, जरूर इन लोगन के चालान ना काटो। हमो सबके जरूरत पड़त है जौन मुरहाए हुए, जौन का कहत है, बिल्कुल परेशान के दिन हुए हैं, उख मा जोते हुए, उनके खचाखच काटो। कोमल बहनी। हाँ भैया। हमरे एक जने व्यवहारी हैं, यूक्रेन मा रहत है, विदेश मा। वो हमका फोन करके पूछिन, कहिन, "भानु भैया, और तुम्हरे अपने देश मा मजूरन के खूब कोरोना हुए रहा है, बेचारे परेशान हुए रहे हैं, आम आदमी परेशान हुए रहा है, मतलब नेतवन के काहे नहीं हुए रहा है?" वाह, उनका बतायो नहीं कि हमरे भारत मा सोशल डिस्टेंसिंग के सही माने खाली नेतवे जानत है। और हम बताई कैसे? कैसे? अइवा ऐसे जो चुनाव आवत है, तो थोड़ा बहुत तो भाई नजदीक जाए कर पाता, हाथ जोड़ के भैया ने वोट दे दिहो। ठीक है, कहा तो कबो कबो हाथ हाथ मिला लिए। 5 साल तक सोशल फुल डिस्टेंसिंग। दिखाए ना पड़ी है। कहाँ से हुए? हाँ, जब चुनाव आवत है, तो अंगोछा धइ दे हैं खोपड़ी, जो गोड़े पे है, और जैसे चुनाव खत्म होए के बाद, तो 5 साल के लिए गायब हो जाता है। भाई, ये बीमारी एक दूसरे से जुड़े वाले के मनइन के आए, तो उनका तो मनइन से मतलबे नहीं। मतलबे नहीं ना उनका। चुनाव के बाद। हमरे सबके चेहरे पे जौन आप लोग ये हंसी देख रहे हो, एका हम लोग जबरदस्ती लावे के कोशिश करा। आप लोगन के जानकारी के लिए हम आपका बता देई कि हमरे घर के सामने, हमरे घर से 500 मीटर की दूरी पर भवानीपुर गांव है। वही मा कल दुई लोग कोरोना से संक्रमित पाए गए हैं, एक महतारी और वही के 5 साल के लड़का। हम लोग बहुत घबरा रहे हैं, बड़ी समस्या मा हैं, बहुत दुविधा मा जीव है, बहुत चिंता मा जीव है कोमल बहनी। और का बताई, कुछ समझ में नहीं आ रहा है। उनके बारे में यही बताई थे कि 4 दिन पहले सूरत से मेहरवा आई रहे, रास्ता में उनके तबीयत खराब गए, स्थानीय पुलिस प्रशासन उनका लेके गए जिला अस्पताल, वहाँ जांच कराइस, तो जांच मा वो लड़का के, उनके महतारी के कोरोना संक्रमण पावा गा है। भैया, हमार एक संदेश है सबसे, जौन स्थिति चल रही है, नफरत खाली मर्ज से करो, मरीज से ना करो। काहे से ये मर्ज है बहुत खतरनाक, ठीक है? अब अपने का बचावे के ना सिर्फ यही तरीका है, अपने आप को कुछ भी करके बचाओ, कैसो बचाओ, कोई जिम्मेदार ना होए। कोई और बचावे ना है भैया। कोई ना है। हैं? सरकार आपन जान अपने हाथे है। सरकार आपन काम कर रही है, ओका करे दियो। पुलिस आपन काम कर रही है, ओका करे दियो। डॉक्टर आपन काम कर रहे हैं, ओका करे दियो। मगर भैया, बार बार हाथ जोड़ के विनती गंभीरता से लियो एका। कि एका गंभीरता से सब जने सोचत जाओ, कुछ है ठेलवे मनई का हल्के में ले लिए हैं, उनसे रिक्वेस्ट कर रहे हैं। उनका तो पुलिस कुटी है, उनका कुटी है। गंभीरता से लियो, आपन जान बचाओ, अपनन के जान बचाओ। बचाओ। तो यही के साथ हम लोग अब ये वीडियो समाप्त करा चाहित है। और हम एक आप लोगन से विनती करित है कि यह वीडियो आपका कैसी लगी, यही के बारे में यूट्यूब पर, फेसबुक पर कमेंट करके आप लोग हमें जरूर बतावें। हम भानु और कोमल दोनों लोग भाई बहन मिल करके अवधी भाषा के प्रचार प्रसार के साथ साथ समाज मा जागरूकता फैलावे खातिर यह वीडियो कार्यक्रम चलाए रहेन है। आप लोगन से विनती करित है, अगर अभी तक का आप लोग यह चैनल नहीं सब्सक्राइब किए हो, सब्सक्राइब कर लीजिए। सब्सक्राइब कर लियो, एक वीडियो लाइक कर दियो, शेयर कर दियो और अवध के नंबर 1 यूट्यूब चैनल बनावे मा हमार सबके सहयोग करो। सहयोग। यही के साथ जय राम जी।